आज आइ जाए, हैजा कटऊ आइ जाए, जवन दोहत्थे लाठी मारब ना कि आज उनका मूड़ फाट जाई, उन्हीं का जनिहैं, आइ जाए घरे। अरे का भओ जिज्जी, केकरे ऊपर गुस्सा आइ गई, दोहत्थे लाठी मारबो? वो नहीं झिनकू क बप्पा, इन हैजवा भगवती लूट के लइके चली गए, इनके मौती ना होई गए, चला ना गए चार के काने। बहुत पापी आदमी, बहुत परसंतापी आदमी है, छलकपटी हा। जाने उन्हें बहुत नीक ना जानो, तू बहुत नीक जानती हो ना, उन्हें नीक ना जानो। अरे जाओ हमारे जिज्जी, बड़े जने इतना बढ़िया आदमी है, काव पापी है, हमरे पास तो नाहीं जानित है। आइ गयो, आइ गयो, यहाँ वहाँ तो नानी माई के अपने देख के यहाँ ताका झांकी कइ के आइ गयो। कहो भैंसियो, जब तुहे कहेन कि सोझे बोली करो, समझो, टेढ़ बेढ़ ना बोली करो, ई मेर बोलबू तो भाई बात जाई बिगाड़ी। भैंसियो वैंसियो कहबो ना तो हम पियल के डंडा खड़ियाई देबो ही लागे, समझो कि नहीं, मारी ढारबो ही लागे, दिया दो तीन पैना बस टूट जाई हाथ गोड़। देखत हियो ललका, देख लियो, इनके ई तमीज हुए। हम खाली आएन है, खड़ा होइ गएन है, एको शब्द नाहीं बोलेन है, और दुनिया के बोले लागी हैं। साला पछताई थे हम तोरे साथे शादी कइ के यार, जिंदगी नरक होइ गई हमार, झंड होइ गई जिंदगी। नाहीं, हम तुमसे शादी कइ के प्रधानमंत्री बनि गए हैं, राजसी राज करित बाटे। जब से तोहरे साथे हम परेन तब से नरक होइ गए हमार जिंदगी। न तुम मरि गयो कि वराई जाओ, हमार विपद खतम होइ गया, ना हम मरि गए। सुनत हियो ललका, सुनत हियो ना? सुनत ही हो? जवन कुछ कहत ही तवन कर्जा धरता लाए लाए जुहुआई थे, कैसो घर गृहस्थी चलाई थे। घर मा बैठ के न ठूस ठूस खाए के कहि दियो, फैली जात ही दिन भर। तो उन्हें पे न तकलीफ है, बड़ी तकलीफ है, तकलीफिया देखात है इनके दहिया से। हम खाइत है ठूस ठूस, हम फैली जाइत है, और तू नाहीं खात बाट्यो, तू अन्न सूंघत हो, खाली पानी पी के रहत हो। अच्छा हे जिज्जी, हे चुपाई मारो, हमार जिज्जी झगड़ा ना करो, चुपाई मारो। देखत हो, हमेशा थूथन सिकोरे रही हैं, हमेशा इनके मुँह पर टेढ़ वो रहत है। नीक मेहरारू तो आज तक बोलबे नहीं कि आए न तो ना एक लोटा पानी दे दी, हाल चाल पूछ ले, खाना पूछ ले, कतई नहीं, बस खाली झगड़ा करे कहि दियो नहीं। खाना? अरे तुहें हम जहर नाहीं देब कि अपने हथवा से जहर दे दी, तू खाई लो, मरी जाओ। और खाना, खाना तुहें हम कुछ ना दिए वही लागे। खाना पानी हम बनाए नाहीं है आज। आज हम खाली ऐसे बैठा है चुपाई मारी कहिया। जानो, जाओ गरज कहे तो बनावो और खाओ। हम नौकरी नाहीं लिहे बाटी। अरे बड़े जने, तू ही चुपाई मार लियो, ना झगड़ा लड़ाई करो। अब ललका, हम काव झगड़ा लड़ाई किया ना, आवत है को टोक हमहू बोले ना, ये जैसे देखी तैसे जला कटा बोले लागी है, नाहीं कह पावत हो कि तू चुपाई मार लो जिज्जी, हम काव बोल दिया ना आखिर में। अब काम कइ के आई तो घर में खाना बनाई तब खाबे, बनवारी न बनइहैं। हाँ, खाओ चाहे धसे जाओ आज। बनवारी चाहे बनावे, चाहे उछिंद होई जाए, चाहे इनका मौत होई जाए। देखती हो, देखती हो कितना ये बलबलान ही, कैसे चढ़ी जाती हैं, यह न बोले के चाही, उल्टा सीधा पे मुँह से निकलत है हमरे। ललका देख लो, कोनो नीक नाहीं ही, समझो, वो कहुआओ ना। नहीं, हम नहीं नीक है तो कौन भतार काटी, कवन भतार काटी नीक है, कवन दहिजरक पूत नीक बाटे, हमरे समझ में नहीं आवत है, कवन दहिजरक पूत नीक है गौवा भरे में? अरे तो मोटका, अब जौन मार आज मारत है ना, गन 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 नचबू, कसम से अब बहुत होई गए आज अब। मारो, मारो, तोरे इतना हिम्मत हो, मारो, मारो, तोरे बाप के इतना हिम्मत हो तो मार के दिखाओ आज। चढ़बू, बापे तक चढ़बू, अब तू लई लो प्रसाद, लई ले बात, तू उतार के आज तुम्हें बराबर कर दी, बहुत बौराई गई है, बहुत तोहरे बतकही निकरे लाग है। अरे मैया रे दादा, अरे बपई रे रमवा। अच्छा हे हमार जीजी, हे, छोड़ो, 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 छोड़ो। आओ चलो जीजी, हाँ, चलो, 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 चलो हमार जीजी, चलो। कही थे मुँहे न लागो, मुँहे न लागो, मारक न पड़े, लेकिन तू बाप दादा तक चढ़े लगबू। हाँ, ले तू और लई लियो आज, फैला है, लई लियो कुछ दिन खातिर। जाइत है आज हम थाने चली जावे। तुहैं अस के तुरवाइब ना कि तुहीं का जनबो। अरे हे हमार जीजी, सुनो हमार जीजी, सुनो, सुनो, सुनो हमार जीजी, कहूँ ना जाओ, आपस के झगड़ा लड़ाई हुए, सब सम गम होई जावत है। नहीं, नहीं, जाए दो, जाए दो, जाए दो थाने, जाओ, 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 जाओ। अबे तो चार ठो तुम्हें और दी थे, जाओ थाने आज। अरे हमरी अम्मा, दहिजरक पुतवा मार के हमार अखिया फोर दिए, का खटिया निकरा है। अरे हमार अम्मा, अरे हमार अम्मा। तू दहिजर पुतवा तू ले लियो। अरे भैया, बहिनी, बापू लोग, लड़ाई झगड़ा में मजा तो खूब आवत है, यही मारा हम छोड़ाई तो नहीं। तू हमरे प हाथ उठाई, तोने लाते से मारी हो, गिर गए। ल्यो, ल्यो अब करिया रे तू आज प्रसाद ले ल्यो, करिया रे लई ल्यो आज। अब्बे हमें मारेउ ना, तो अब्बे हम तुहें और मारब आज। आज हमहू मारब आज, हम मर्द वर्द न जोगइबो गई। बहुत तू हमें मारत गरियावत रहो, हम केहू से बतावत नाहीं रहन। हिम्मत हो तो मार के दिखाओ, मार के दिखाओ, आज हम तुहें नोचि डारब मूड़ के बार। अरे मोरी मैया, आज तो देखे लायक है, पूरा आनंद आनंद आवत है। मारो तू आज मारो, आज तू मारो, आज तू मार डरबा, मैं तोर गोड़वा पकड़ के ऐंठ दिया वही लागे। अरे हे बड़े जने, हे बड़े जने, झोंटवा छोड़ दो, झोंटवा छोड़ दो बड़की जिज्जी के, ऐसा ना मारो बड़े जने, छोड़ दो, छोड़ दो। नहीं ललका, रहे दो, आज ये हमार झोंटा उखाड़ डारा, आज मारे कहे नहीं, आज मार लिया, मार डारा हमें, नहीं तो हमें नहीं ना बोल दिया बाल। बहुत बर्दाश्त किहन, बहुत बर्दाश्त किहन आज तक, आ तो झोंटा उटा निचुआ के धई दिया भाई। हाँ, बहुत, तू बापे तक बहुत चढ़त रही हमरे आज। अच्छा हे बड़े जने, छोड़ो, छोड़ो, छोड़ो बड़े जने, छोड़ो, छोड़ो, जिज्जी की मर्जी है भला की रही है, हम तुम्हें छुआ नहीं चाहत रहे कि तू बड़कनू हो, बड़कनू हो, लेकिन तुम्हारे हो मुँहे की है हो। नहीं, नहीं, ललका, हट जाओ, हट जाओ ललका, तू बीचे में से आज हट जाओ, आज हट जाओ, आज या तो हम नहीं या तो ये नहीं। चुपाई मारो बड़े जने, तू पूरा उधिराई गयो बाटे। नहीं ललका, छोड़ दियो, छोड़ दियो ललका, आज जौन बाकी है तो सब होई गए रे। छोड़ दियो ललका, छोड़ दियो। जाई तो हम 112 नंबर पर फोन कइके पुलिस बुलाई। बताइए, मैं डायल 112 नंबर से बोल रहा हूँ। बताइए मैडम। साहब, बतावे की बाटे कि हमार आदमी जौन बाटे, वो हमें बहुत परेशान करत है, घरे रहे नाई देत है, कुछ खाए पिए के नाई देत है, और हमें हरदम मारत गरियावत है। आज इतना मारे नहीं के का बताई साहब। अच्छा, नाम पता नोट करवाइए। नाम मोटका देवी, वाइफ ऑफ बनवारी प्रसाद, ग्रामो पोस्ट अंजानपुर, डिस्ट्रिक्ट हिलौला। ठीक है मैडम, वेट करिए, बस पहुंच रहे हैं, 5 मिनट में पहुंच रहे हैं। ठीक है साहब। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो ललका, छोड़ दो। अब्बे 5 मिनट में आवत है दरोगा साहब। अब्बे, अब्बे ना इनका अब्बे फेचकुर निकलवा ली थे, कौने मनसूबा में है? ये हम्मै मरिहैं गरियइहैं। उड़ी गई चिरई, भुलाई जाई बात। देखियो ललका, देखियो, आपस के झगड़ा में पुलिस के कौन काम है? पुलिस के काहे फोन कइ दी? हम तो नहीं पुलिस का फोन कियन कबो, जब हमें ये मारी है पटक पटक के, हम आज तक तो नहीं फोन कियन। चुप रहो बड़े जने, तू ही चुपाई मारे रहो। गलतियां वैसे तू कम नाई किहे बाटे, जाने कि नाई? बिना मतलब के बोलत हो चपर चपर है, नहीं तो। नहीं, नहीं, बोले, बोले, आज जितना बोल पाओ उतना बोले। अब यहाँ पुलिस तब ही लागे फैसला हुई। बनवारी प्रसाद का घर यही है? हाँ साहब, बनवारी प्रसाद के घर ये हुआ है। और ये नहीं हुआ, ये नहीं हुआ बनवारी, ये नहीं, हमें बहुत मारी ना साहब। हम पारिवारिक मैटर में कबो फोन नहीं करत रहन, लेकिन हमें इतना मारत है कि का बताए। क्यों बनवारी, मारे अपने पत्नी को? न साहब, मारे नाई है, ये हमरे बाप दादा तक चढ़त रही, उल्टे हम ही मारी है। देखो हमार दहिना आँख सूज है साहब, हम खाली बस धमकियाए ना कि अब मार देब, तो लेके हमें कचरी बहाई दीही। नहीं, नहीं साहब, ये झूठ बोलत है। ये हमरे देवरान खड़ी, पूछ ले उनसे कितना झूठा है। दिन के दिन गायब हो जाते, घरे ना होते, ना घर के कुछ उतारे काम करे। क्यों ललका, बनवारी ने मारा है? ऐसा है ना साहब, दोनों जने मारपीट करत रहे, पकड़ौल किहे रहे, झोंटियौल किहे रहे, अभी नाई गन पायन साहब कि के कितना मुक्का के का ज्यादा मारिस। और बाकी जिज्जी उन्हें मारत रही मुकोय मुक्का, उन्हों मारत रहे मुकोय मुक्का, बल्कि जिज्जी उन्हें एक लात मारी में जाए उतनी दूर जहाँ वो साहब खड़े हैं, वहाँ गिरिन बाटे। और उन्हों उठी के पकड़ के झोंटा लटक लिहिन है। साहब मारपीट दोनों जने खूब गति के किहिन है। क्यों मोटका, सही बोल रही है, तुम भी मारी हो? साहब, ई बतावा जा, अभी हमें मरिहैं तो इन्हें मारब नहीं। गाँव का सब मर्दे सुबहिया उठ जाते, चौवा चांगर भिड़ाई दिए, गोबर पानी काच के बहाई दिए, गेड़ बाल दिए, हौदी में पानी छोड़ दिए, चौको बर्तन कइ लिए, नाश्ता पानी बनाई, तो मेहरारू के जगावत है। और यही जब से न मनरेगा में जाए लागे, काम करे, चार पैसा कमाए लागे, तब से ही नहीं कि सुबेरे उठ के एक गिलास चाय हमें बनाई के दे दिए। ये जाने तो पैसा भले कमाते, बड़े बड़े लोग के देखे ना पैसा कमाते, तो का मेहरारू के सेवा नहीं करते? मेहरारू कपड़ा लत्ता नहीं धोते, खाना पानी नहीं बनाई खवाते? क्यों बनवारी, काम नहीं करते हो? सब लोग करते हैं, हम लोग भी करते हैं। घर है, परिवार है, जो कर पाए, जितना कर पाए, करना चाहिए भाई। अब साहब, जब घरा रहेन तो हमहीं करत रहेन, गोड़ तक मिजवावत रही हमसे साहब ये, लेकिन जब बहरा मा जाइत है, थक जाइत है, तब दुइ लोटा पानी तो पहिले दइ दीन करें, पानी उनी पी ली, फिर काम करावें। साहब जैसे आए न तैसे गरियावे लागी हैं, बापे तक चढ़ गई तो साहब गुस्सा लाग गए। साहब, ऐसी गलती है? ये मुझे दिखा रहा, पूरा एक कमीना दिख रहा है। देख लो, बीबी से बराबर सवाल जवाब कर रहा है। ये लड़ता होगा, यही लड़ता होगा। सही कह रहे हो, सही कह रहे हो। ले चलो इसे थाने में बंद करो, 6 महीने इसकी जमानत नहीं होने देंगे, 6 महीने घर नहीं आने पाएगा। चलो, भेजते हैं जेल इसको। अरे हमार जिज्जी, रोको, रोको, मामला ही सम कम करो, नहीं तो एक लोटा पानी तरस जाबो तू, जानियो। हाँ रे भतरा काटी, तो सही बताए, ई तो हम सोचबे नहीं करे रहन। साहब, ऐसन है ना, एक दाई इन्हें माफ कर दिया जाए साहब, एक दाई इन्हें माफ कर दिया जाए, ये अब ऐसन गलती नहीं करिहैं। नहीं, नहीं, अब ये नहीं हो सकता, अब ये नहीं हो सकता। बाकायदा फोन किए, ऊपर तक लिखा पढ़ी हो गई, अब ऐसे हम छोड़ नहीं सकते। इनको चलना पड़ेगा, जेल तो भेजेंगे ही भाई। नाहीं साहब, ऐसन न करा जाए, न करा जाए साहब। और हमरे केहू नाहीं है, बेटवा है तो बम्बई है, आपन मेहरारू लड़िका लइके। हम एक लोटा पानी के तरस जाब साहब, एक लोटा पानी के तरस जाब। कपड़ा लत्ता ये नहीं धोते, भले 2-3 दिन के बटोर के धोवे, खाना पानी कुल ये नहीं बनावत है साहब। देखो, साहब के जानकारी में ये केस आ गया है और हमारे बस का है नहीं, और साहब ऐसे मानेंगे नहीं, बात समझा करो। साहब, कैसो संभारा जाए साहब, हमसे गलती होइ गई, कैसो संभारा जाए। अब देखिए, हमारी बात तो कुछ है नहीं भाई, हम एक पैसा नहीं लेंगे, लेकिन बात साहब तक हो गई है ना, तो साहब को तो भाई खर्चा बर्चा देना पड़ेगा। हम आए हैं, नहीं तो सोचेंगे ये गया है, सारा लेके जेब में रख लिया। तो भैया, साहब को तो देना पड़ेगा ना। काहे झगड़ा करते हो तुम लोग भाई? मत झगड़ा करो, ना कुछ देना पड़े। ठीक है साहब, हमरे ये 300 रुपया रहा, ले लिया जाए। 300 धरे ही, हम तो कहत रहन, तब कहते जहर खाए के पैसा नहीं है, जहर खाए के नहीं है, कहाँ से निकल आए 300? नैहरे गए रहन तब पाए रहन, जाने कि नहीं, हमार भौजी दे रही। अब चला जाए साहब, तब तुम्हें पकड़ के गोली हम अच्छे कर। साहब, एक काम करो, हमें लिहे चलो साहब, हमार जिंदगी जेलिया में सुरक्षित है। आप जो चला गए 300 लेके ना, तो मैं 600 दाईं उठाए उठाए पटकी। अब जो किए हो भरना पड़ेगा ना, अब हम तो भैया नहीं ले जाएंगे। देखो, वो औरत जात खर्चा बर्चा दे रही, तो हम भाई देखो, अब इसमें हम बेईमानी नहीं कर सकते हैं, ठीक है? अब तुम जानो, तुम्हारा काम जाने, हम लोग चले।